ले, आज मगाए है तोरे बड़े जनी से चाट, खाए ले जा दोनों मिला, खाए ले, खाए ले तोरे। अरे बड़की जिज्जी, तू बड़ा अच्छा किहू जौन मगाए लिहू, बड़े दिन से हमरो खाए के मना कहत रहा चटवा। लेकिन बड़की जिज्जी, कौने खुशी में मगाए हो बड़े जनी से चटवा? अरे दखिनहा ललका, जनते हऊ चंपा चमेली आज चली गइन है, वही खुशी में मगाए है चाट। समझ ल कि जौन है तोहरे सबका पार्टी दिहे है, पार्टी। खाई ले जा तोहरे सबन। अच्छा, तो ई हलवाई लोग के बिटिया भतार काटा लोग हमरे बिटिया के जाए के खुशी में पार्टी कर रहे हैं, पार्टी, चाट समोसा खात हैं। सही कहियो जिज्जी, पूरे 2 साल के बाद गइन है इनके बिटिये, केतना घरा में शांति फैला बा। अब बूढ़ा चुप है, नाहीं तो रोज सुबहिये सुबहिये उठ के कर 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 नाधे रहा, अब ओनहु शांत हइन। हाँ, सही, इतने दिन के बाद गइन कि नाहीं तो जौन है एकदम जीव एकदम कचाई गए रहा। रोज प्लान बने, फिर कैंसिल होइ जाए। प्लान बनावत बनावत अब जाए के 2 साल के बाद प्लान कामयाब भय, अब जाए के कुल गइन, तनी घर में शांति आए। हाँ, हाँ, एकदम खूंटा गाड़ लिहे रहन, खूंटा। अउ खूंटवा उनके मइये गाड़े रहिन और केहू ना गाड़े रहा। अगर हमरे सबन इतना तिकड़म न लगाए होते, तो अबहिन 2 का 10 साल यहीं रहि जातिन, अबहिन गए थोरउ होतिन। हाँ, हाँ, तीनों जने के देखा कैसे सटत हैं बैठ के, जैसे लगे इन्हीं लोग के कमाई खात रहिन, इन्हीं लोग के मुड़े बैठे रहिन हमरे बिटिया भतार काटो लोगन के। अच्छा जिज्जी, फोन वोन आए रहा चंपा चमेली का कि पहुँचिन कि ना? का जनी का कहत हन भतार काटिन, कुछ सुनाए ना पड़त बा, एकदम धीरे धीरे भुसुर भुसुर करे हइन। लागत बा यही ऊपर छपरवा पे, छपरवा पे सुन के, चढ़ के सुने के पड़ी। हमार हमरे बिटिवन के बुरइये बतियात होइहैं। चली पहिले खूब ध्यान से चढ़ के सुन लेई, तब बाद में इनके सबका जौन है धइ के छटैया कुटैया करबै। पता ना, पता ना वह कैसे हमार बिटिवे होइहैं। आ यह जौन है, मंगतमन का बिटिवे आई के राज करत हन राज। देखा बैठे बैठे चाट खात हन, बुराई बतियात हन, धइ के छाँटे हन। आ ठीक है ठाक पहुँचा होइहैं जब अपने अपने भतारे के साथ कार पे गए हइन। अब फोन हमरे लोग के का करे आई, हमरे लोग के लगे, अरे उनके महतर्रा के लगे आए होई, नाहीं तो वह खुद किहे होइहैं। अब का वह हमरे सबन के लगे फोन करिहैं, कौन बड़ा निक्का हमरे सबन के साथे किहे रहिन। हाँ घुघटारा करत हऊ, तू तो वैसे हमरे बिटिवन के बड़ा कदर करत रहिउ। हम जानत रहे हमरे बिटिवन के बुराई होई, यह तो बहुत बढ़िया के सुनाई परत बाय। देखा कुल एक ओर से बुराइया करत हइन। सुनी थे, सुनी थे, देखी थे, का चलत बा तुहरे तीन जनी के मन में हमरे और हमरे बिटिवन के खिलाफ। अच्छा बड़की जिज्जी, बूढ़ा कहाँ हइन, कहीं ना देखात हइन। हाँ? होइहैं कहीं, कहीं होइहैं, जब से उनका बिटिये गए हैं, कहाँ उनका पैर घरे टिकत बाटे, कहीं इनके घरे, कहीं उनके घरे गए होइहैं, कहीं अपने सखी सहेलन से हमरे सबन के बुराई बतियाए। हाँ, सही कहे दखिनही, सही कहे, कहीं गए होइहैं सखी सहेलन से बुराई बतियाए। अरे, जौन उनके सखी सहेलन है ना, उन्हें ऐसे हैं, उन्हें अपने पतोहियन के बुराई बतियात नहीं है, तो इन्हन की आवत है और का आवत है। हाँ जिज्जी, सही कही। ई बुढ़ियन के आदत होइ गए बा पतोहन के बुराई करे के। जब तक पतोहन के बुराई ना कइ लिहे, तब तक खाना ना हजम होई। हाँ, होतिन तो अनहु खाई लियतिन, लेकिन जब छुछुआए से छुट्टी मिली तब तो, आ यही मारे चार ठी मगाए रहे, नाहीं तो अगर ना मगाए होते जनतिन तो मर्दन के मुड़े के बार नोच लियतिन। अब लेकिन जब हइये ना हइन तो का खइहे? जाए देबू की? जाए देबू जिज्जी की बूढ़ा टूढ़ा का उनका बिटिया चिटिया खाए चाहे ना खाए, चला अपने सबन खाए के चट कई दिहा जाए। हाँ, हाँ, घुघटारो करे ठऊ। और देखा, हम्मे मेरे बिटिवन का भाड़ में भेजत हन। खा ले, खा ले, जकयो पाए था ना तले तेरे घर से आए है या। और देखा, हम तुम्हें चूल्ही के ना है, हम तुम्हें जौन है भाड़ में भेजब, भूजा वाले भाड़ में। भतर काटो लोग का, हम्मे हमरे बिटिवन के चूल्ही के भाड़ में भेजत हन। ये बड़की जिज्जी, इतने खुशी के माहौल पे गाना न गावे तो नीक ना लगता, कुल एकदम मजा किरकिरा होइ जात है। अब बढ़िया माहौल पे एक ठो गनवई होइ जाए। हाँ, हाँ, ललका दखिनहा, काहे ना, काहे ना, जरूर। अब इतने खुशी के माहौल बाय, तो गाना तो एक ठो हम गाई सकी थे। चला, हम गाई थे, तोहरे दोनों जनी पुरावे। हाँ, हाँ, मोटका भतार काटो, खुशी का माहौल अब कहाँ तोहरे सबका मिली? आ सही में ना मिली, कुल पहिले तोहरे सबका बतिया सुन लेई हम। पिया कहे हाट जाबे, हटिया बाजार जाबे, ललकन के ननिहार जाबे हो। ओ पिया कहे हाट जइबे, हटिया बाजार जइबे हो, लड़कन के ननिहार जइबे हो। पिया चला गइली हो बहिनिया के देश, बहिनिया के देश हो, लइके चले आए बहिनिया का हो। पिया चले गए हो, पिया चले गए हो। बहिनी 16 रोटी खाए कुल गोड़ा नु घरा मोर उजाड़ देलु हो। बहिनी कुल 16 रोटी खाए घरा गोड़ा नु घरा मोर उजाड़ देलु हो। भतार काटा लोग का देखा, इनके सबन के घरा हुए, हमरे बिटिवन के आए सन के घरे उजड़ जात है। भिखमंगा घर के आए के यह जौन है बसी हइन और सहारा दई दिहिन हमरे लड़के दुई रोटी के, तो तउन देखा कैसा बनाए हइन हमरे बिटियन का, कैस कहत हइन। इनके घरा हुए जैसे लगे इनके माई दादा इनके नमवा लिखाई के गए रहिन है। कहीं इनके माई दादा दिए होतिन तब तो और का जनी का करतिन हलवाई के बिटियन। उ तो कहा जौन है हमरे हुए, अगर इनके माई दादा लिखवाए होतिन तब तो बदरे में चकती लगौतिन, बदरे में।